अरे महारानी, सोए के जाग गयो। दो दफा तक आयन, देख देख गयन, परे रहे सौंसे गटई बोलत रहा घर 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 घर। सोई ना तो का करी, कहाँ चली पानी पीटी? कहूँ चली पानी पीटी है घमवा महिया, इतना घाम बाटे, इतना गर्मी बाटे, हमार सोए नाई केहू से देखि जाता है। अरे नाहीं तो तान का सोवा, वहाँ तो मना करत हन ना सोवा, लेकिन एक और खाना पानी तो दे दिया चाहे। वही खाना खाते हम लटकी रही कि लाओ खाना दे दो, लाओ खाना दे दो। बड़की बनाई तब लायक समय से दे जाई खाना, छोटकी बनाई तब लायक समय से खाना दे जाई। अब तो बनावत है ना तो मारत है भोज ढारत है 10 दिन में, 10 दिन में 10 करम कई ढारत हो। ना सुतारे खाना मिले, ना सुतारे पानी मिले, ना सुतारे कुछो मिले, झगड़ा हुए दुनिया भर का। मने कौनो पटीदारी लाग है? जब और सब बनावत हैं तो दवाई, पानी, चाय कुल ले ले जाए के हम देइत बाटे, और जब हम बनाई थे तो और सब जनी नहीं दे पावत बाटी कि तू और सब जनी से मांग नहीं पावत बाटी, हमरे पीछे पड़ी रहत हो। तोहरे पीछे नहीं पड़ी रहे तो जाने के नहीं, बहुत नहीं बने कोशिश ना करू, तोहरे टाइम कुल होत है बवाला, तू ही है काम में काचर। मने हम खाना नहीं बनाई देइत है, भूखन तू मरत हो 10 दिना, 10 दिना नहीं अनाज पानी पावत हो। मने तोहरे दाई घरा में कुछ नहीं रहत है, वहाँ दाल भात सब्जी रोटी, दाल भात सब्जी रोटी, दाल भात सब्जी रोटी, दसों दिन बनत है। और जब वह बड़की और छोटकी बनावत हैं तो कहियो कढ़ी बनाए धरी है, तो कहियो फुलौरी बकाई सब्जी बनाए धरी है, तो कहियो दाल फरा बनाए धरी है, तो कहियो कुछ बनाई है, तो कहियो कुछ बनाई है, मेर मेर का बनाई है। लेकिन तू तो बस काम कौनो बदे निपट जाए बस, ओकरे बाद पड़ी रहा सौंसे। नहीं, नहीं, तू ई बताई देवा, तू हमें देख के जरती हो, हमें देख के तू जरती बाटियो। हमें वल्ली बैठी जो तू देख लेती हो, तो तोहरे पूरा दुरकुच्छी लाग जात है। छन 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 करा करबो। घरा द्वारा छोड़ के हम कहूँ चली जाई, कहो तो चली जाई, ले लियो राज रियासत। सुनो, हम तुम्हें देख कर जरित है, तुम्हें हम नहीं देखा चाहित है, तो तू हमरे भाई का करे? आपन हिस्सा बखरा जौन तहार हुआ तो बाटे, तवन तू ले लो, अपन अंते बनाओ खाओ। हमरन तहार गुजर बसर नहीं है, ये हमार तहार गाला चली ना, तो हम अपने नहीं रख पाई। जानो, तोहरे देखत हमार छोटके पतुआ बिगड़ जाई। हम का करबे? बड़की वैसे तोहरी नहीं करे लागे तो हम का करबे? पता लागी हम तीन हो जाई। का होई गए अम्मा? भाई, ये बात के अंत कहित बात के अपन बांट लियो, बांट लियो, अपन अलगे बनाओ खाओ। तहार के हुंडी भारा नहीं संभाल पाई के संभारो पाए, बनावा खवावा, सात घड़ी भर सुतावे। बहुत सही अम्मा, बहुत सही। यह तो हमहू कही अपन बांट लिए, अंते रहे, बनावे खाए। सुनो, सुनो हमार, सुनो, बहुत लिबिर, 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 लिबिर दुइनो जनी बोलो न जानियो कि नाही। हाँ, हाँ, तो तू ही बोलो लिबिर, लिबिर, तू ही बोलो लिबिर, लिबिर, हमरे सब नहीं बोलब। पहले सुन लियो बूढ़ा, तुमसे बांट हम करित बाटे, हम उनसे नहीं बांट करित, उनसे का बांट कर, उनके कुछ है ही नहीं है, हम तुमसे बांट करित बाटे। पहले हमरे नैहरे का जितना सामान आए रहा, इज्जत संभाल के एक ठो चिम्मच से लइके और बड़ा बर्तन तक सब हमार अलगे करो। सब बर्तन, सब सामान हमार अंते करो, ओकरे बाद हम बम्पंसी में से लियब। और जौन हमार मर्द कमाई किए है, उहो हमें चाहिए अलगटिया। हम उहाँ हिस्सा नहीं देब, नैहरे महिया और मर्दे में दुई मने हिस्सा नहीं देब। सुनो, सुनो, बड़की गेहथे ना बना, तू एक ठो होशियार नाई बाटी, जानी कि नाई? मने तोहरे बियाह में घरा भरे के पैसा नहीं लाग रहा, तो घरा भरे के हिस्सा नहीं लागी? सुना, सुना, बड़की माई बने कोशिश ना करे, नहीं तो हम करनी तोहार बनाए देब, हाँ। और सात पीढ़ी तक तोहरे नौतब हम नैहरे कहिया मनाइन कहिया। बस इतने में इज्जत है कि जवन देई तो तमन धई लियो। रोगियान रहत रहे, बीमार रहत रहे, तुहार रोज हइजवा भगवती है नाक लेकर जात रहे, और तोहार सेवकाई सब करत रहा, कौने नाते करत रहा? कौने नाते करत रहा, तोहार उड़े न नाई भर नैहरे कहिया। और तोहार मर्द, तोहार मर्द रहा, तोहार बेटवा रहा, हम अपने बेटवा कमाई घरे जानियो, और नाई जब जाओ। जाओ अपन अलगे करो खाओ, बहुत दिया तो एक बोरा गेहूं, एक बोरा चाउर दिया बस। ऐसे ज्यादा फलानी एक ठो रुआवा उखाड़ के नाई दिया है, चाहे रिस रहो और चाहे खुश रहो। हाँ, अब हमरे समझ में आवा, अब आवा बुढ़ंचा, तू ही बेईमानिया करवावत हो, तू ही करवावत हो, उनके दोनों जनी गद्दी देवावत हो, हम सोचत हो परई दे देई, जानियो, तू ही बेईमानिया करावत बाटू। अरे एक बात जान लियो, अबहिन तो नाई, लेकिन जब मरे लगबू ना, तो हम तुहे फूंके नाई आइब कि फूंक दे, एक लोटा पानी तुहे दे दे, तो बची जाओ। सुन, सुन, सुन रे जुल्फिया, सुन, तब बांट के अंते हो जा, हमें तोकर जरूरत नाई है। हमरे भगवान चार ठौर बेटिया देहे हैं, तीन ठौर बेटवा देहे हैं, हमरे बहुत है। जाने हमें तोकर जरूरत, हमार बेटिया आज कहा थी, आज कहा थी कि अम्मा तू चली आओ, खाली अपन जियरा लेके चली आओ, और तुहे कौनो कमी हुए तो तू कहो। जानी आज चली गई तो आज राज करी, लेकिन तोहरे कुल में हमहूँ परेशान है। वाह, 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 वाह। बहुत जनी, बहुत जनी बिटियन के बल पर फूलत रही, बहुत जनी। और गई बिटिया हियाँ, बिटिया खेत लिखाइ लिहिस, जेवर गहना लइ लिहिस, ओकरे बाद पिछुआरे पे लात मार दिहिस। झंखत है यहर वहर, यहर वहर, इनके घरे उनके घरे पतरी चाटत बीतत बाटे। सुतारे अनाज नाहीं पावत ही कि पतोह दइ दे एक लोटा पानी। हाँ, बहुत जनी तोहरे वाल। सुनो भतार काटो बिटिया सुनो, अगर हम तुम्हें बाँट के परई ना दे जाई ना, तो असिल अवधू के बिटिया नहीं। जितना तू हमें चमकावत बिरावत है ना, उतना तू ना झंके एक दिन, तो कहे का। अरे तू अपना डूबबा, और ना दहिजरू पुताऊ के लइका डूबबा, अपना लड़कनों के लइका डूबबा तू। तुम्हें देखा हम का कर, तुम्हें तो हम जौन झेल झेलाई, तुम्हें का जानबो। रत्तन का यहाँ से रोइबो, रत्तन का। वाह बूढ़ा वाह, तहार दिमाग ऐसे सही रहे ना तो हमरे सबका काम चानी चानी है। जाओ, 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 जाओ। हम तोहरे अधीन नाई है जानी। तोहरे हमरे आज पिंकी पापा कहत है कि लड़कन के लइ अपना चली आओ बम्बई। वह चली जाई तो ना तब आज हम यहाँ खाना बनावे के लिए ना बैठी रही, आराम से एसी में बैठी रही गर्मी में यहाँ। चलो बड़का चलो, चलो चली बहिरे चला जाए। ये भतार काटी बिटिया बंजारा रही, बदमाश कहूँ कहीं ना, अभी बंजारा रही ऐसे। जब तक हमरे नाई कमात रहे, तब तक रहेन यकमा। अब हमरे कमाए लागे है, तो अब होई जाब हम अलगे झाई के पल्लव। हाँ, हम सबके में खर्चा ना करब कि उनहु बीमार होई जाए, उनके बियाह ठनी जाए, उनके गौना ठनी जाए। बूढ़ा के रोज हुचकी माई आवे तो चली हम लइका अस्पताल पहुँची। अब हम बाँट के अंते रहब, अब मजा करब। ए छोटकी, छोटकी रे। हाँ अम्मा। सुन, उनका बदमाशऊ का खाना आज अपने भीतर बनक नाहीं चाहिए, एक बात तो जान लो। अब वो बदमाशऊ उनके बनाना खाए। अब यही लागे हम भैया को फोन करके अब बता दी कि भैया हो आओ, अपन बाँट लियो। इन्हें तो हम कुछ दिया बनाई, हम अपने लड़का दिया, लेकिन इन्हें कुछ नहीं दिया। मैंने बुलाई तो फोन करके, अब वहाँ बंटवारा कर लिया। ठीक बाटे अम्मा, जस तू कहबो तस होई। हेलो। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते नमस्ते जाए भाड़ महिया। आवा एन्हें अपने नलकी माई के लइके जाओ, जहाँ तू बनाए हो। हम अपने हिस्सा बखरा नाहीं दे पाए, जानो? बाटे, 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 बिना खोल से लगाए, खाना पानी नाहीं बनाई है। छोटकी दुल्हन बनावत है खाना। जानो, इज्जत संभाल के बस चला आओ घरे। अरे भाई, का आखिर महिया बाटे, बाटे, का भाई? भाई का? मने का नाहीं भाई? पहले ही बताओ, का नाहीं भाई? ए छोटकी, बुला तो, बुला मने बदमाशों को हम ना बोले जा बोलते। बुला मने। तनी बात कराओ, हमार बात कराओ। हाँ, रुको, लइका जाए थे अंदर। लइका जाए थे, तोहरे बस के बात है, तुही अपन झेलो, हम ना झेल पाइबेन है। काव कहे दादा, हमरे घर के झगड़ा न खतम भा न होई। एक से बढ़ि के एक, बूढ़ा कम नाई ही, वनहू कम नाई है। बूढ़ा तो मान लेते बूढ़ा हुए, लेकिन वनहू कम नाई ही, उनके गाला बहुत चलत बाटे। वह हमसे और बड़की जिज्जी से कबो नाई कौनो तू तू मैं मैं हुआ था, इनसे तो रोज बाझ रहा था। चली दादा, हमहू देखी नाई कहूँ झगड़ा होइ जाए ज्यादा। हमहू लइके आज चली आए ना खुरपा खेते महिया। अब खाना बन जाई, जा परस के खाई लियब। अब बूढ़ा अपन बोला करे, चिल्लावा करे। हाँ, रुका भैया, रुका, बस पहुँच गए, खत्म है, हम आई, आई बैठे हैं, यहाँ आज बैठे हैं, खुरत हैं। हेलो भैया, फोन करे बाटे, बतवाई लियो। हाँ, कह दो, बोला, सुनित बाटे। अरे, ई बताओ, अम्मा काव कहती हैं? काव तू बाटे बाटे लगाई हुए सुनेन है? हाँ, तो अब एकमा गुजर बसर हमार नाई है। हम बहुत सहन जाने सबका, अब हम केहू का नाई सहब। नहीं, नहीं, ठीक है, तू ना सहो, तू एकमा बिल्कुल ना रहो। एक काम करो, तू बाँट के अलगे हो जाओ, अम्मा इनका बाँट के अलगे कइ दियो। काव कहत बाटियो, हमार बाँट के अंते कइ दियो, तू केकरे में रहबो? हम माई के में रहबे, और केकरे में रहबे? मने जिंदगी भर वे पाली पोसी, जब नाई कमात धमात रहेन, तो वे पढ़ाई लिखाई के लायक की ही है। आज कमाए लगेन तो बाँट के अलगे होइ जाब? तो का बाँटे के होए तो बाँट के अलगे होइ जा, ठीक है? हम ना बाँटे बाँटब, अम्मा एकर बाँट के अलगे करवा जाए। सिखाई लइ गए, सिखाई लइ गए, सीख के पिंगल होई गए वे। तबे तू वहाँ से फोनवा लइके चली है कूदत। सिखाए पढ़ाए हूँ तब्बे, तब्बे लइके चली है दादा। सुन लिया भैया, सुन लिया। ऐसा ये झगड़ा करा के निर्घित कह रहा थी सबका, ऐसा ये। तू का सिखाए ना भैया? का सिखाए ना जो कहा थे हम सिखाए भी हैं? तू ही तो सिखाए हुए अम्मा, बोले नहीं आवत रहे, बोले सिखाए, उंगली पकड़ चले सिखाए, पढ़ाई सिखाए, काहे नहीं सिखाए? बिल्कुल सिखाए हुए, जिंदगी भर सिखाए हुए, हम तोरी लगे रह के सिखबे। अब जेकर रहे को साथे रहे नहीं, बाँट के तेका करो अलगे, जानो? अबे होई तो चार लात इन्हें मारी थी लागे, इन्हें कह दे डोरी डंडा उठावे और जहाँ से आई रही तहाँ चली जाए। सुन ले हो, सुन ले हो, जाओ अपन बाँट लियो, अपन अलगे बनाओ और खाओ। या न भगवती माई लइके चली जाए, ये ऐसे हमरे साथे करत है, कबो नाई हमें माने। दुनिया के मर्दे अपने मेहरारू केतना मानत है, जेतना मेहरारू कहत ही उतना ही करत है। अब ये आई जा कटो में जिंदगी भर चारिन। अब इतना कहा कि बेटवा का हमारा गाली न दे, नहीं, नहीं अम्मा, एका कुछ ना कहो, कुछ नहीं कहे के जरूरत है, खाली एका दे दियो, एक ठो थरिया दे दियो, लोटा दे दियो, एक ठो भगोना दे दियो और ईंटा चार ठो दे दियो, आपन कुछ चूल्ह उल्ह जोड़ लियो, दुइ चार गिलास चाउर दे दियो, आपन बनावे खाए, वह मड़ैया दे दियो बैला वाली, वहीं में रहे, समझो? और नहीं तो जाए नइहरे, कौनो जरूरत नहीं एकर। ऐसन मेहरारू तो मैं चाहबे नहीं करी घरे। रुका रहो, अबहीं तो हम चुपाई मारे ही। रुका रहो, आई जाए घर, आई जाए तो हैजा कटऊ जवन कहब तवनै करिहैं वही लागे। जब इन्हें अपने मुट्ठी में कइ पाई तब हम बंटवारा क सवाल उठाई। आई जाओ, आज तो हमरे दिन बेकार है। भोलकवा ना चुआओ, चलो आपन सीधा पानी ले आओ और जाओ बनाओ खाओ, जानो। अम्मा, हमसे गलती होइ गई, हमसे गलती होइ गई अम्मा, वैसन गलती नाहीं होई। तू उनका घर कमा नाहीं किया, लेकिन तोरे डर के मारे हम केन लाओ खेतवा में चली जाई करी, ताकि अम्मा गुस्साए ना। अम्मा, गलती होइ गई हमसे। हाय रे दादा, हाय रे बापा, ई तो कहा हमार लड़का लायकदार है, नहीं तो आज हमारे घर में से तू दीवाल उठाई दे रही हो।